कभी आज बहुत लेट आवत है। हाँ यार गुरुजी, पहुँच गए होंगे, अब पीला हो जावे, हमका लागत है यार। तू कहाँ गए रहे? 3 दिन से गायब है तू। यार, हमें जौन है, हमारी खत्म हो गई रहे ने, संदीप भाई के मेहरारू, जौन है कर गवा यार, ना जोते रही खाए, होमवर्क हमार ना पूर भवा, बहन गुरुजी आएंगे, मारबो करी। पड़ी होए फिर ना? रहिए पड़ी है। वो सब लिया चल। पंडित जी प्रणाम। पंडित जी जय राम। पंडित जी प्रणाम। जय राम पंडित जी। खड़ा हुआ। राम जय गुरु जी, राम जय। No, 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 no. तो गुरु जी प्रार्थना हुआ। एक जने खड़ा हुआ। प्रार्थना कराओ। झगरू जाओ, सर बुला रहे हैं, प्रार्थना कराओ। झगरू बेटा, प्रेयर कराओ। आई, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। गुरुजी, हमका बोला, हमका प्रार्थना याद है, इनका सब गधा। गधा है सब, झगरू बेटवा करे। चला। स्टैंड अप। बोला के। Attention. Prayer start. तो पीटी करावता है गुरुजी। प्रेयर कराओ गधे। पहले गुरुजी ऐसा होता है। पहले प्रेयर कराओ। इतनी शक्ति दे हमें न दाता। इतनी शक्ति हमें दे न दाता। लड़का विश्वास कमजोर हो ना। बैठ गए। ये करोगे? अरे गुरुजी, ये अबे आए। बैठ। ये तो खत्म पढ़ावा नहीं। चला जा, सब अटेंडेंस कोई पढ़। हाँ, सब ये सहूर है। मंगरू। जी गुरुजी। बैठो, बैठो। ये तुम क्या पहन के आए हो यहाँ? गुरुजी, हमारे यही ड्रेस है तुम्हारे पास? हमारे मामी खत्म हो गई, मतलब अपने मामी की लुंगी पहिर के आई? गुरुजी। हैं? चुप कर। चितरू। जी पंडित जी। पंडित जी ना, गुरुजी। बैठो सीधे। पढ़ाई में ध्यान दे गुरु। चलो सब कोई। भाई, होमवर्क लाओ, अपनी कॉपी चेक कराओ। गुरुजी, मोबाइल लेके आया है। मोबाइल ना गुरु, लैपटॉप है। मंगरू। जी गुरु। चलो, लाओ अपनी काम चेक कराओ, काम पूरा है कि नहीं तुम्हारा? लाओ इधर। अरे कितनी बार कहा है यार, पीछे चलो तुम। गधा का तो चढ़ाएंगे खोपड़िया पर हमारे। क्यों नहीं पूरा तुम्हारा? कहाँ गए थे? तेरा ही खाता है आजकल, आप काम ना पूरा हो। मार भाई, चल भाई, कल लुंगी पहिर के आया लूंगा। पकड़ो अपना काम, अभी सुनते हैं तुमसे, याद करके बैठो। झगरू बेटा। झगरू। हाँ। सर बुला रहे। सुनाई नहीं देता एक बार तुमको, आज तुम्हारे दिमाग कहाँ है? खड़े हो। का कहा था गुरु? काम लाओ। कान? वही रहा, कहाँ तुम्हें सुनाई दे? कान लाए। अच्छा, काम लाए है, काम कहा था? काम बा गुरु। बोला जिन बीचे में, याद कर, पहाड़ा याद कर। आप पहाड़ा का तो याद कर, मन में याद कर। चिल्लाओ नहीं। बीड़ी पियत रहा, बीड़ी पियत रहा। चुप कर। शांत रहो ना तुम लोग। अभी पीटे हो, पीटे भाई। काम क्यों नहीं पूरा? माचिस हेराय गए गुरुजी, बहुत मूड खराब हो गया। ले, गधा, बैठा, बैठा, माचिस हेराता, बीड़ी नहीं है, बैठ। खड़े हो चितरू बेटा, खड़े हो, तुम अपना काम दिखाओ। खड़े हो, सुनाएंगे बेटा एक बार। खड़ा होते चिल्लाए ना। अरे, ये रंगबाजी करे आए, रंगबाजी करे आए, पढ़ाई ना करे आए। काम क्यों नहीं पूरा तुम? गुरुजी को बताई भाई, ई मंगरुआ झगरुआ दोनों मिले, एक ने एक मिला मार पेंसिल चुरा ली, रानी बरे होमवर्क ना करी। गधा तो। अरे गुरु, ओका बहाना चाहिए बस ना। गुरु पेंसिल चुराए पेंसिल यार। चुरा सकता है? नहीं, गुरु, ये क्या है? ये क्या है? ये हमारे बगली पेंसिल चुराए हुए। बदतमीजी नहीं करो, सीधे बैठो। ताकि हम फंस जाए। सीधे बैठो, चलो तुम भी सीधे बैठो, लो काम। गुरु। झगरू बेटा, खड़े हो। हाँ गुरुजी, आवत हो, 4 बजे तक। झगरू बेटा। हाँ गुरुजी, आवत है। झगरू बेटा, खड़े हो, तुमको सुनाई नहीं दे रहा, खड़े हो। अभी तुमसे सुनते हैं। चलो, गिनती सुनाओ तुम। कौन वाली गुरुजी? एक से, एक दो वाली क्या होती है गधा? एक से सुनाओ। लाइन से सुनाओ, एक एक लाइन। हाँ, हाँ। एक, हाँ। दो, उसके बाद पाँच, छः, और आठ। तीन चार कहाँ चला गधा, हाँ? ये एक बैक सुना दी, खतम हो जाए। ऐसे बस ये एक बैक सुना, ये पढ़ा है तो क्या? इधर, यहाँ खड़े हो, यहाँ खड़े हो। चुप कर, बीच में अरे क्या बोलता? ते क्या बोलता बीच में? पढ़ाई ना, फुग्गा बांध के आया बिटिनी भाई। गुड। मगर मोबाइल उधर छूना मत, इधर लाओ मोबाइल, मोबाइल हमारे पास जमा करो, लाओ इधर, मोबाइल जमा करो। मोबाइल लेके आया पर। बहुत छिनरा है। अब भाई पीटा बहन का। हम देखत है कितना पढ़ के आया हम। तू अब याद कर भाई, तोहरो नंबर है, हम देखी तो भाई तू कितना पढ़ के आया, पढ़वा है। सब याद है हमको। चला। गुरुजी, पीछे में बोला था। पीछे में ना बोला ना, पीछे भाई, चला। संडे मंडे सुनाओ जल्दी। संडे मंडे, शनिचर एतवार। बस, ये पढ़ो, बैठ, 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 पीटा, सब ढंग से याद करके। ए, मंगरू बेटा, खड़े हो, खड़े हो, भाई, तोरो नंबर है, खड़ा हो, खड़ा हो। चल, पहाड़ा सुनाओ। मोटरसाइकिल की चेन कवर 60 रुपए में है। पहाड़ा की मोटरसाइकिल हेरत है यहाँ, लुंगी पहिर के, लोंगा पहिर के आया पड़वा। गुरुजी, कल हमारा बीड़ी नहीं चुरा रहे घरे आए। तो बीड़ी की बात करे यहाँ, बैठ, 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 पड़वा, बैठ। ये देखा, इनका दो एक मार चुप, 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 मारा, चुप, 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 चुप। खड़े हो तुम, खड़े हो, बैठ गए, खड़े हो। उत्तर प्रदेश की राजधानी बताओ। उत्तर प्रदेश की राजधानी कोहड़ौर। गुरुजी, हमार बीड़ी देवा दे इनसे। बैठ। उत्तर प्रदेश की राजधानी कोहड़ौर है इनका, बैठ, बैठ। कोहड़ौर का राम। बैठ, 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 बैठ। गधा ये पड़ा है तू, बैठ, बैठ, बैठ। ना, मार दू गोदा, सही हो गया। ओहो, बैठे। खड़े हो, चितरू बेटा। पंडित जी। पंडित जी ना, अरे गुरुजी, पंडित जी कहा था ये। ये आवत सवेरे कह रहे हैं, मैंने लेके पंडित जी बोला है। बैठा ना, चिल्लाबा मत, मारा फुग्गा बांध, फुग्गा लड़की बेटी नहीं बाहर तू। गुरुजी, ये झगड़ को बांधे। फुग्गा बांध के आया तू। अरे गुरुजी, फैशन है, फैशन। हाँ, ये फैशन हम पढ़वा है, पढ़ाई ना, फैशन चाहिए। चल खड़ा हो, भारत के राष्ट्रपति का नाम बताओ। भारत के राष्ट्रपति संदीप कुमार यादव। यादव, हाँ, बेटा, ये पढ़ता पढ़वा है। बैठ, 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 बैठ। क्या ही हंसता है गुरुजी, तेज तेज मुंह बाई के। खड़े हो। गुरुजी, हंसी न रोई क्या? हंसी न रोई क्या? आजा गुरुजी, चुप रहा, बैठ। काम पूरा ना हो, बस यहाँ लड़ाई करे कह दे, बस एक अक्षर पढ़े। शांति से हमको दूध दे दो, जाता है मलवा पी ले, समझा? बस ये की क्या हो रे? ये पढ़ाया बता है। गुरुजी, माँ बीड़ी देवा दे। हमारे बीड़ी गुटखे की ये बात करे तू सब, बस और कुछ नहीं। गुरु, ये लड़कियाँ हो, का करता है रे तू? हे मंगलुआ, छोड़, हे मंगलुआ, भाई, छोड़, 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 ए, ए, चितरुआ, ए, चितरू बेटा, अब भाई पीटब तोका सब, ए, चितरू, अब भाई पीटब तोका सबका। सुरती लड़का है, पाड़ भाई, खड़ो। इनके है गुरुजी, इनके। खड़ो। हमारा ना। वो एक हमारा कहानी। ए, चितरू बेटा, काहे झगड़ा करता है तू सब? गुरुजी, हमारे कहाँ पे रोटी बन जाए? तू सब पढ़े आया कि लड़ाई करे, हमका ही बतावा। अब तू सब पढ़वा हो गया, सुरती गुटखा लेके आ रहता है, हैं? गुरुजी, मोबाइल क्यों ला रहा है? कहाँ हम ये सिखाए, हाँ? मोबाइल लेके आ रहा है, गुटखा खा रहा है। चुप कर। अब तो पीछे, तू पढ़े लिखे ना पढ़वा, आ गया, लड़ाई करे गुटखा सुरती पर। भाई, सुनो। छुट्टी हो गई। हाँ, छुट्टी। कल से काम सबके पूरा कई के आवत जाए, ठीक है ना? हाँ। बात सुन ले। हाँ। नशा वाले पूरा टोका मारा, ठीक होई ना। अरे, भाग, अरे, भाग, भाग, भाग। कल काम पूरा कई भाग, पढ़ो, भाग, भाग। चल घरे, भाग। तू मंगरू, हाँ। काम उम तोहार पूरा ना रहा, लुंगा पहिर के भाग, भाग, कल से काम पूरा कई भाग, चल निकल तुरंत, निकल, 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 तुरंत निकल। आ तू हो झंगरू? जाते गुरु। जात है, आ तू उनका मारे। बीड़ी लेके चाह रहा है, बीड़ी लेके चाह रहा है। उनका मारा, उनका मारा, हमका मार, गलती करे है, जा। भाग जा, काम पूरा कई के आया। रास्ता मिलबे नुहुराए के मारत तो। माना काजी कौन लड़का आई यहाँ पढ़े लिखे के ना कहा सुरती, अब सुरती तमाकू लेके चाह रहा था, आजकल लड़कन गधा हो गया मारवा एकदम। पढ़े लिखे के ना मारे सारे दिमाग खराब कर दे हैं। ये सब लड़के पढ़ावे मन नहीं।